दिना ही पता न कैसे होई गया, कौन। अरे, अरे, ओकर भौजी है इनका, बहुत नीक है ना हुआ है। का बताई, बहुत नीक है। ये अरे भाई रे, ऊपरा भरा चली आवत हऊ। बिना लागत आज जेठनियो ना जा है। चली दूधवा पी के, दूधवा गरम होए, दूधवा पी के वही पानी मिलाई दे। आज के हट्टी कट्टी हो जाई, भाई सास हो जाई आज के। भाई सास ना, आज के हट्टी कट्टी हो जाई, मोटात तात है तब। चली देखी कोई बात ना, चली पी लेते। देख ले, आज के केहू देखात तो खाते रह बा है। केहू देखात ना, जल्दी से पी पाए चली, ये हमार जुठवा लेट करत है। अरे वाह, वाह यार, दूधवा एकदम सारी मोट मोट पड़ी बा है। आहा, दूधवा पी डाले, अब काव करी, एमे पानी मिलाई देत है दूधवा। अब रख देत है। जाई दिना दूधवा पियत है, ताई दिना से मार देता, ये बढ़ी जाता। क्यों रे? बाबू बढ़िया बैठी मकान नहीं, रोज दूधवा रखती, नहीं रोज पानी मिलाई दे। अब घर ले जाए, जाई देखी केहू देखात ना, अब निकल जाए आराम से चोरी चोरी। केहू देखात ना, अब जाई जल्दी भाग जाए अपने घर। अन्हरिया में अरे रहली ना अजोरिया, कैसे धराई गइला निरहू, कि गइला का हो डहरिया भुलाई, कैसे धराई गइला निरहू। दिना ही पता न कैसे होई गया, कौन। अरे, अरे, ओकर भौजी है इनका, बहुत नीक है ना हुआ है। का बताई, बहुत नीक है। क्यों रे? अरे भाई रे, ऊपरा भरा चली आवत हऊ। बिना का भराना है? बैठत रहे आराम से। हाफत है रे। घर में सोवत रहे, सपना देखे बहुत बड़ी के। आवाजिया तो हाथ सुनाता ही ना, काव कहत है, काव कहत है? सपना देखे घर में सोवत रहे, वही भागत के आए हैं। अरे मोरे राम, कैसन सपना देखू तो तू ऊपरा चढ़ जाबू। अच्छी हथवा दबाई तो पिरात बहुत तेज बा। हथवा दबा दे। अच्छा, हमें पता है बा, यही बिन सपना देखो, हटा, हम ना दबाओ। अच्छी दबाई देता ना, अच्छी हथवा दबाओ करने का बाबा बन के। देखा तो बहरे बैठा है सब, अंदर दबाई देता, चली बहरे दबाई। के देखा था बतावा? देखा था, देखा था, अजोर चाचा खड़ा है, तो समझ में नहीं आवत है, आ खेतवा में। चाय देता का करता? मेड़वा पे देखत नहीं हो। कौन अपने मेहरारू का दबावत हई का? बुढ़ाई दाई अब दबाई ही। चल अल्लाह दबा, दबा बहुत पिरात, बहुत वजन हो छोड़ जाता। तू आ जगदेवो वही है तो हम समझ में नहीं आवत। तो समझ में नहीं आता कि कहे से, ले दबावा से काहे साथ? दबावत है, गरमाए लागत है। मार एकदम नरक हो गया जिंदगी। हमार वजन हो जाता है, दबावा। दबा ना। मुड़वा दबवा ले तू। पहले हथवा दबा, तब मुड़वा दबाया। हाँ। तो तेज हाथ पिराता है, समझ में ना आवत है, मोटात है क्या लागत हम? मोटात ना, जैसे बियान भैंस हो जात हो तू। ना? क्यों रे? मोटात है ना? हाँ। झिया, झिया पहले हम देह दाना लागत ना। हम ना दबाव जा। का कैसे खवा था, कहा था, पूछत है, देह दाना ना लागत है, ना रोज दबाव से मोट पता चलत होए ना। ये का खात है रे? हमें लागत है कुछ और ही खात है, हमका बतावत ना है। हम सरवा सुखान जात ही ते मोटान जात है। काव खाई, काव, काव लिया रखे है, खाबै? और करे? तो ये ऐसे काव के दबवावे के रहा, सपना तो ना देखू। सपना देखे बहुत तेज डर लगा, हथवा पिराए लगी तब दबावा, अरे मोरी माई रे, दबावा बहुत तेज पिराता। क्यों रे? मैं बहुत, और अच्छा दबावा, अच्छा दबावा सही से। दबावत सही मान ढोलवा दबा देता। खन्नी कैसे दबावत है? तो देखा तो खत ना बा, हम देखत है कि दबावत रहा। हाँ। तो देखत ना है बा? ना है। जा, हमारा जिंदगी नरक होई है, का बताए? पटान की ना है? ना है, ये दबाई दे अच्छा। ई मोटान बा कि ना है? हाँ, मोटान बाटे। हमें लागत है कुछ करे। हाँ। तोरे मोहना के साड़ी ऐस लगी रे। क्यों रे? हाँ? का भवा? कई मोहना तो खोल तू, का भवा? तो अभी बतावत हो। कैसन साड़ी ऐस तोरे मोहना में लगी बे? दूध पिए है क्या? कहाँ से तू देखा हम दूध पिए है? देखा तो ये साड़ी लगा रहा है। हाँ, साड़ी नाहीं लगा बा। अच्छा, मोहना तो हाँ? पाउडर लगा दे, वही लगा तो जिल जिल लगी हुई। अच्छा, हम सोची सोई रहो, खेखड़ा दे के है, ऐसे वो लबार चुई बा। क्यों रे? हो सकत लागत। तो दूर ही रहा तू, मुँह से धोबे नहीं करबू, सोबू ऐसे चली जाबू। ज्यादा मत बोला ऐसे, कुछ बोलत ना है, उनते कचरे कचरे हमें काहे पे आ जात है? चला, जा पानी लिया, हम सोए के उठे, हमारा मुँह का लियाई? पानी लिया। हम लियाई तो पानी देई? हाँ। जा एक लाख पी ले पानी। वो तो हम लाइक पी लेब, हम ना जानत रहे। तब का, जा पी ले, आज के मौक ले है पानी पी के, पी के। पानी ना तो का जहर घोर के लिए पी दे, मर जाबू तू खा। ज्यादा ना बोल तू। ज्यादा ना बोल। कहूँ अंदर घोसत रही, कहूँ बहरे लतियावत मारत रही। का तो लतियावत मारत होई, हमार गोर हाथ ना तो बाबू बात का करबा तू? हाँ, यही बिना हमार बाबू माई बियाह कइ देहन। और कथा भी तू करे में? हाँ। आई है दिमाग खराब कर। दूध पीबा? भूख लगी बा? ता तोके दूध दी। अरे, इतना दूधवा में जना कुल पानी बा, दूधवा हम नाई देहे पिए बिदा। देखी, ई तो पानी हवे, हमहू को लागत देवरनिया पिए बा दूध। अब उन्हें हम बताई, दूध पी के पानी जवन डाल देहे हइन ना, अब हाँ उन्हें हम बताई कहाँ हइन, चलत है। हमरे लड़कन दूध पिए बिदा बा नाई, चली हन चोरी से पी के पानी डाल देही एक गुल्ली गिलास। अब हाँ उन्हें हम बताई थे, लड़कन माँ बुखान है, कहाँ हइन? आवे आज। कटान कि नाहीं तोहार? बहुत तेज है, पिरात, कैसन दबावत है, तो दबाव से हम नाइब का? हाँ। आई है। करे रे, हे रे, हे लक्ष्मिया, हे। करे त एक गिलास दूध पी के आए, हमरे लड़कन, माँ लड़कन भूखन का पी रे? का कहा था, आज के साइज का सुनात नाई बा। आई बैठ के बता दबो आवत है। तो से दवाई दबाबू का? अब काहे तुम आज दूध पियो, एक गिलास दूध पी के दो पानी डाल दो। तू मैं देखूंगा का? नहीं। ज्यादा बोलबो का तू? अरे हे। का हो गई? का तो भई? कैसे, कैसे दूध पी के आए हुए? का भौजी? दूध पी के आई हन, गिलास पानी डाले हैं एक गिलास। करे तो दूध पीना है लड़कियन के? तोरे समझ में आता है हम पागल है का दूध पीबे? आ? हम ना ये भाई, ना पिए हो, दूसर बिलार उलार पिए हो। बिलार ना, नहीं पिए हैं, पानी डाल गए हैं। तू देख के रहो हमाई। ना तो क्या था, चल दिखाई। देखो तो तुमसे मत बुलाए हो तू। बुलाए हो तू, तो सब पी के एक गिलास चली जाबू, बैठ जाबू। तबे देखा तो रोज के रोज गदही मतिन हो चली जात हो। मोटात है, छिहाई देबू, हमके खाई देबू, मोटाऊ ना पाई जोने आई हो। करे, कहीं दूध पिए है, सही कहा। तू बोला जी जाता ना, जो मार बैठे रखते का पता है। आई हो, और तू हो जहाँ जा दूध नहीं जात हो, वहीं कोनो पानी सानी मिलाई देत हो ही ज्यादा। देखत ना हो, वो आई खाना चल रहा है रोज। रोज दूध देखी था, समझू? रोज देखत तू, आज कैसे पानी मिल गया तब? कैसे पानी पिए तू रोज तू दूध? आज कौन जहाँ दूधवा ले हो पानी डाले हो, तू झूठवा में हाँ, पानी डाले हो। जाओ पहले जहाँ दूधवा ले हो, वहाँ हाँ, देखा, हमसे कल हुआ हो तो मत तू। आये, वहाँ से पूछ लो पानी डाले हो ना, आये झूठवा हमें कहत हो। झूठवा। हमहू के लागत भौजी यही दूध पियत ह रोज। भौजान को ऐसे बोला तू? क्यों रे? हमरा ऐसे ना बोल पाऊ। तोहरा ऐसे बोल चल तो हम इजी तब मतलब। हमर जी छोड़ा ना तो भौजाई को ऐसे बोल पाए। तब भाई कहा था ई कैसन मोटान भैंस हो जाता है। काजू बादाम वाली एक ट्रक खाई थे। करे ते काजू बादाम खाते? और का ना? अरे मोरे माई, ई कुल खाए त भाई ऐसे बियान भैंस के नहीं होया जाता। तू हमार भौजी का चाहत है, ई बतावत जा। अलगौजी चाहत है? का अलगौजी चाहत है? ई दूध ये पिए भौजी। तू देखे रहा? लड़कन दूध तैं पी का है? ज्यादा बोला जी ना आई है। और तू ज्यादा मत बोल, समझू ना आई हो। तू देखे रहो हमें पियत? नहीं, बिना पिए चुक गवा, पानी डलाई गवा बा। कह दे तो कहते जहाँ तू दूध लेबू होबू, वही पानी डाल हाँ, पूरा दू पानी दे ही ना। पूरा तो मैं पानी बा पूरा। आउ का? आइए, और का, और का करत हो? एक तो भौजाई, भौजी, भौजी करत करत भौजाई में कोई लड़बा। अब चम मारे रहा। का चम मारे रहा, बतावत है? अरे, कैसे चम हुआ था? कैसे दूध हो पीबू, चम हुआ बो करबू तू? तू ज्यादा बोलबा, जिन हमका पूरा विश्वास हो भौजी, इहे दूध पिया। तू कहाँ है बोला जिन ज्यादा? तू ज्यादा कहाँ बढ़ा दे भौजाई के? कहीं तो ऐसे कहा थे। का कही थे बतावत जे थे? हाँ? हमें लागत भौजी ने इहे दूध पिया था। कहाँ से आई है ना दे, तेकर हम डेली दूध देखे, डेली आज हम बोले हैं। सुना भौजी, पहले हम बतावत है। ई आई है दूध पी के ना, तेकरे पूरा फेल लगा रहा है इसे। फेल लगा, सोच उठी रहे आई है। क्यों रे? सोच लगा तो फेल लगा। ज्यादा में मुंह मत छुआ, ये तो लड़के दूध पिया देख रहा। भौजी के हमरा अब जिन छू। ऐसे हुमचे लागत भौजी जिन छू। बड़ा भौजी, भौजी का, का चक्कर बता दो, भौजी, भौजी का है? हम बोला। भौजी बता तू। हमके बोला कि भौजी बड़ा तो कुछ भी करे। आज ना कुछ बताई थे। कुछ बताई मार भौजी, मार भौजी। मारे? कौन है? अरे मोरी मार माई। छोड़ दे। अरे माई रे। मार भौजी। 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 ठीक है तू? ठीक है तू? पी पानी डाले रे। आज ना, कौनो। पीबू तू दूध? दूध पीबू? पीबू? अब दूध। रोक भौजी, भौजी रोक त। आज ना ते रोज दूध पियत लड़कन के। हाँ। तबे लड़कन दुबराए गेन भौजी के देखत है। हम सचो पी के मोटाई गए। हाँ, तो लड़कन वाला दूध पड़ा रहा पिए के। तो नाय मोटात रहो। चुप, चुप, एकदम चुप। नाय मोटात रहो तो भैंसी के गोबर छोप ले होतू, मोटाइ गई होतू एक्के दिन में। बाबू, जाए, कोई बोले तो ना जाए, बाबू, कब तो बताए। हाँ, भौजी के जाए बताए थे। हमें बहुत मारे ना। ले लिया भौजी के। पीबू, ज्यादा बोलता हूँ। हाँ। हम अलगे भगाऊ गाँव, जा तू अपने भौजी के लइके रहा। अब्बे फिर कचरे भौजी एड़वा लाए। मार भौजी और मारे कतई। हाँ, मार। अलगे बनोगी रे? बोलबे, बोलबे, बोलबे। को जिन ग्यारह, रोवा जिन। लड़कन तोहरे समझ में ना आवत। लड़कन के दूध पिए बिन रखी जात है, मोल खरीद के आवत है। तू भैंस एस होई के नहीं जाए के पियत हूँ दूध। देखा, मसूरी एस बनाए हाँ। पी के। कुछ बोलो नहीं, वही कह दे, कह दे। का नहीं बोलत हऊ? अब 72 पाती का आस जिन गिरावा, चुप मारे रहा। अब ऐसन गलती ना होए, कबहू ना पीबे। और इहौ गलती माना, आज से गोड़ हाथ ना मिजोबू तू हमसे। हम ना मानब। कैसे ना मानबू? आज से गोड़ हाथ ना मिजवाब तो। गोड़ हाथ मिजवावत है, हमार कौनो इज्जत ही ना आइबा। दूध ना पीबू ना? नहीं। रोवत जिन आ तू। नहीं तो आज हम लतवा मार मारा। चल मार। ना होए ना? नहीं। हाँ, ठीक से। देखा तो जगदेव, देखा तो पहले मुड़ तोप, मुड़ तोप। नहीं, ई बेटी ढंग लगाए हो। बनी रहा। इतनी लवंडी भाई है। चलिए, खटिया पर। बहुत बोला था। हाँ, चल मार। ना मिजवाबू ना? नहीं, अब ऐसन गलती ना होए। हाँ, ऐसन गलती ना होए। जानो, अगर ऐसन गलती करबू आज से गलती? ना, अब गलती ना करब, मत मार। लड़कन दूध ना पीबू ने? नहीं, जाए दा, पिकअप जाब, अब ना पीबे। हाँ, आज से पीऊ जिन। आ जा, अब ना पियब। अबे कुटाई की है ना, अब अगर गलती करबू ना तो लिपायू करब। हाँ, ठीक, चल भौजी, चल। ये देखा, अब तू पानी मिलाए मत कोथा करो। हाँ, ना पी, दूध है ना पी, जे भौजी दूसरा दूध, दूसरा खीस मांग के लड़किन पिया दे, हाँ, जे। बेइज्जती करवावत है हमार बस। छछन्नर ये से। नहीं, दूसरे के दूध पी के नहीं, पानी मिलाए दे ही। ये सिखाई ही नैहरे से। माई ये सिखाए हैं। अब मत बोला, अब ना पियब, कह दिया तू मुझे आवे लगे, तू कह दी जा। हाँ, जात है ये है। अब भौजाई को इस बहुत बोला था ना। हाँ, आज पीऊ जिन। हाँ, जा। दूध पिए आए हैं।